चली बहिनी, जल्दी जल्दी गोबर ओबर फेंक लेई। अबहीं कोयर काटे के परा बा, बर्तन माजे के परा बा, कपड़ा धोए के परा बा, एतना काम है। और एक तो दहिजरा ई ठंडी एतना परत बा कि हालत खराब होइ जात है हमार काम करत करत। हाँ, बहुत काम पड़ जात बा। अबहीं भैंसिन के भिड़ावे के बा, और गोबर ले जाए फेंकी आई, अब चली चरी वरी काट के लेके चली, तब बान्ही खियाई, बहुत काम पड़ जात बा। और एक तो ठंडी एतना परत बा कि हिम्मत नाई होत है कौनो काम करे के। अरे बाप रे बाप, ई फूलगेनवा घरा वाले सारे मानत नाई है, ऐसे रोज गोबर ढोवावत है, रोज गोबर ढोवावत है। हम तो परेशान है यही देख देख के, बहुत परेशान यका करत है। कुल एतना गोबर फेंकवावत है, केतना सारे भैंस गोरू राख लिए हैं कि गोबर नाई खतम होत है। अरे हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने। फेंक झउआ मारब कल्लू तोहरे निशाने, फेंक झउआ मारब कल्लू तोहरे निशाने, और चाहे तुहें लागे चाहे ना लागे, चाहे तुहें लागे चाहे ना लागे। अरे फुलगेना, तू तो हमरे गनवा का उल्टा मतलब निकाल दिउ। करे ठवा रे, तोरे और कोनो काम नाई रहत है, हैं? कौनो काम नाई रहत है तोरे? जब देखो तब, जैसे हम गोबर फेंके निकरी थे, तैसे ते हमरे पीछे पीछे लाग जात है। अब जैसे गाना गावे लागत है, और तोका कोनो काम नाई रहत है? ना काम रहे तो हमरे ही घर आ चल, तोका भैंस वैंस भिड़ावे के कह दी, ओकरा में करा कर काम, ओए करा कर कुछ। दिन भर खाली घूमबे बहल्लमन की नाई, और यही ते कहले कि हमसे बियाह कइ लियो। तुहे बियाह हम कइ लेई, तो का खिएबो? दिन भर इसे बहल्लमन की नाई तो घूमबो, और हम खटैबो, काम करैबो, तो तुमसे केउ बियाह करी? बताओ। भैया बाबू, बताओ, इन्हें हम काव कह दिहे हैं? ये खाली बस जैसे देखत ही तैसे भड़कत ही। और जब तक हम नाई सामने आए रहब, तब तक कल्लू कल्लू करिहें, और जब सामने आइ जाब, तो करेठवा होइ जाब हम। अब बताओ, रुपया कमाए के बाय तो रुपया तो कमाई लेबे हम, रुपया कमाए में काव है, कोनो न कोनो काम कइके रुपया कमाई लेब। लेकिन एक बात ही हमरे नाई समझ में आवत है फुलगेना, कि तोरे घरा वाले जौन है, वो सारे खाली तोसे गोबरे फेंकवावत है, और कोनो काम नाई तोका दे सकता है। जब देखो तब गोबर, जब देखो तब गोबर। हम तो परेशान होइ गए हैं तोर गोबर देख देख के। हम गोबर फेंकी, चाहे चरी काटी, चाहे भैंस चराई, चाहे जौन मन जौन करी, तोहार छाती काहे फाटत बा? हैं? हमार घर वाले हमें खियावत जियावत हैं, तो हमसे काम करावत हैं, हम काम करी थई, वन्हे कौनो तकलीफ है नाई होत है, सबसे ज्यादा तुही तकलीफ होत है। अरे त फुलगेना, हम तुहसे बियाह करे कत्ती रेडी बाटी, अपने घरा बतिया करो, अब बियाह कइ लियो, और जब बियाह कइ लेबू, तब हमरे घरे अइबू तो कौनो काम नाई करे परी। महारानी बैठ के खाई, वो हम अपन कमाबे, और हमरे घरे रहियो, कुछ काम धाम नाई करे परी। मुँह देखे हवा अपन करे ठऊ, खपरी पियनिया से बाट्यो। याने से बियाह कइ लेई। आ एक ठो जौन तहार माई बाटी, नंबर 1 के नाम झगड़ाऊ, झगड़ाऊ नंबर 1 के। याने से बियाह कइ ले। 10 रुपया, 20 रुपया बड़की अम्मा से अपने मंगिहैं, बड़के बप्पा से मंगिहैं, भीख मांग मांग के काम चलावत हैं। कटोरा ले ले भीख मांगो। और तने मेहरी जियइहैं, बड़ा मेहरी भुखान है ये। अरे हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं, हम तेरे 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 चाहने वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। बड़ा दिल वाला है ये, करे ठऊ। भागी जाओ, नहीं तो बब्बा ये गोबरा ही ऊपरा बहाई देब कुलिया, हम जान लियो, हाँ। हम अब परेशान जो तो करबो। और जाके अपने बप्पा से हम कहि दिया भाई, कहि जब कल्लू हमारा राही में हरदम छेड़ा है, हाँ। नहीं, काव तू जाके कहबू, काव हम तुहे छेड़ दिहन है, काव छेड़ दिहन है, बताओ हमें पहले। जाबे अपने घरे, अपने बप्पा से कहि दिया, कहि दिया, जब गोबर लइके जाई थे फेंके, जब गोबर लइ जाई थे फेंके, त राही में बैठ के, और ओकरे बाद में गाना गइहैं, हम्मे देख देख के गाना गइहैं। एकरे पहिले तोहरे गाना नाहीं आवाला का? एकरे पहिले तो नाहीं तोहरे गाना निकला, जैसे हम्मे देखा वैसे तोहरे गाना याद आ जात है। अरे तो इतना भड़कत का हो, भड़कत का हो इतना तू? हैं? हमार तो बचपने से आदत हो गाना गावे के। हम तो नाई रहलू तबो गाइला, और देखाई पड़ेलू तो गइबे करीला। तो हम तोहसे प्यार करी थई और गाना गाए दी थे तो कौन बुराई है हमें? प्यार करत है, लेकिन हम तोहसे प्यार नाई करीला, जाने? हमार माई दादा जहाँ हमार देखिहैं शादी बियाह, वहीं हम शादी करबै, जाने? एक बात कान खोल के सुन लो फुलगेन्ना तू, अगर तोहरे दुआरे बरात आए तो जान लो कि दुल्हा का तो खत्मे कइ देबी हो, जान लो। बियाह करिहैं तो कल्लू तुहिं से करिहैं, नाई तो कुंवारे मर जइहैं, लेकिन बियाह होई तो तुहिं से होई, और तुहिं से करब हम बियाह। या करिहैं बियाह हमसे, 10 रुपया कमाए तो भसुअट हइये नाई बा, यहर वहर मांग के काम चलावत हैं, और ओकरे बाद में या करिहैं बियाह हमसे। यहीं तुम मरो, हम जाइत बाटी। हाँ, यहीं बियाह करो चाहे जौन मन जवन करो, हम जाइत, हम गोबर फेंक के जाए दियो, हमें बहुत काम बा जानो, कल्लू हमें परेशान ना किया करो, जान लियो। नहीं तो भाई के अपने बुलाए, अपने दादा के बुलाए के, आ तुम्हें कुटवाए जब ना तो जाइत बा दक्षिणाहा साथ मिले तो उनसे हम कहित बाटी, कह दिए ना अपने बेटे बरज लियो। हाँ, जब देखत है तब इनके गाना में सूझत बा। हाँ, हमें आवत जात राही में हरदम छेड़त है। अरे सुन लियो फुलगेना, सुन लियो, सुन लियो। वहीं मरो तू, हम जाइत बाटी, हाँ, वहीं मरो। चली गई जान मेरी, देखता मैं रह गया, प्यार मेरा अश्कों के आंसू बन के बह गया। चली गई जान मेरी, देखता मैं रह गया, चली गई जान मेरी, देखता मैं रह गया, चली गई जान मेरी। कलुआ रे, या कलुआ, कहाँ मरि गए दहिजरा का पूत, एकर खटिया निकरे, कहाँ रहि जात है? हाँ, आज मिल गइन दहिजरू पूत, पकड़ के गटैयन के मिमुअर जब मर मुराई जइहें। हाँ, बहुत भूज दिहे हैं हम्मे, जीव आजिज कई दिहे हैं दहिजरा का पूत, कान कहाँ फरार रहत है। कलुआ रे, है कहीं कि नाई है, कहाँ है रे? अरे बाप रे बाप, ई तो मम्मी कहाँ से आई के टाटा। हाँ मम्मी, का होई गया? यह बाटी तो खेतवा के लगा। दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहे भगवती माई लूट के लइका जाए। सुबेरवा से तुहे हियरित बाटी, और कहेन खेते में पानी चलाई दियो, खेते में पानी चलाई दियो, तो तोहार पता नाई है। हाँ, दिन भर लफुआवन के संगरी लुप लुप लुप, यह टोला, वह टोला, यह टोला, वह टोला। अब खेतवा में तू का करत हो? हाँ? पानी कहेन चलावे के, तब बैठ के यहर वहर घूमत हैं। हाँ, मचकुल्ला मारत है दहिजरू के पूत। एक थरिया ली लेबो और निकर देबो घर से, और तुहे कुछ काम नाई देखात है। पकड़ के तोहार यह गटैया मिमुअर जब मरी मुराई जाओ, तोहरे लोग हमें भूज के बहाई दिया और कुछ नाई। यह काम नाई दहिजरा के पूते तोहरे सुनत है। अरे मम्मी, छोड़ दे बड़वा, छोड़ दे, यक्को बार बची नाई, टकला होई जाब हम। हाँ, छोड़ दे मम्मी, हाँ, अब्बे आवे दियो। आज बड़के बप्पा आइए तो कह दे, कह दे वो मारत हियाँ। छोड़ दे मम्मी, छोड़ दे। वनही दोनों जने तो मने तोहार बढ़ाए हैं दहिजरू के पूत, वनही दोनों जने बढ़ाए हैं, बड़े जने आ बड़की जिज्जी। हाँ, आज चली थे कहि दिया बाय, कहि दिया 1 रुपया ना यका दिहो। दिन भर मचकुल्ला मारत हो बहलवन की नाइन, आ 10 रुपया 20 रुपया पाई जात हो, आ जीभ दाग लेत हो दहिजरू के पूत, घर का काम नाई तुहे एक बिलगात बाय। अरे बाप रे बाप, कैसे छड़ाए पाएन, भागो, भागो। रुकी जाओ, रुकी जाओ, दहिजरू के पूत तोहार खटिया निकरे, आओ घरे, आज तुहे दीत है, एक थरिया ले लियो। हाँ, काम नाई तुहे बिलगात बाय, आओ आज तो तुहे उल्टे हम बांध के टांगी थे घरे, आओ। बाप रे बाप, यतना कलाकार, और वह एक जने जौन बाटे, वह पैसा भेजत हैं, और यनके लोग यहाँ मार के हमें घरे भूजत हैं। हाँ, और एक ठो बूढ़ा बूढ़ी ही, उनके लोग और भूज के हमें तक बहाई देथिन। दिन भर काम करत करत हमार हालत खराब हो जात है, और यनके सबके मचकुल्ला सूझा बा दहिजरू के पूत के। आओ, आज तुहे घरे हम दीत है अच्छे से खाना। हाँ, आओ, बांध के न टांगे तुहे तो कहो काव।